लव मैरिज करिके हम अच्छा फांसेन है। पहिले तो रजुआ बड़ी चिकनी चुपड़ी चुपड़ी बातें करत रहे, अब बतावा भला साथे नहीं देती हमार। जाई जाए बहिने हम जगावे देवरानी जी का, बहुत होई गवा, बहुत होई गा देवरानी का। बतावा भला, हैं, इनहुन का तो आए होई गए तने दिन, तो काम धंधा नहीं कर सकती हैं, हैं? हमका तो बियाहे के दूसरे दिन से काम धंधा लगाए देहिन रहा है। आए गए? का होई गवा? काहे मारी बड़बड़ाए में जुटी हो? तुमका देखात है कुछ? जौने दिन से आई देवरानी, हैं? मरजाल के खरुआ से गिलास ऐसी से वैसी उठाए के धर दी, अबे तक का परी सोए रही, सबेरे से उठेन, चौका बासन कई भएन, झाड़ू बहारू कई भएन। हम तो सोचे रहे कि देवरानी आई जइहें तो चलो बहरवा का काम हम निपाटी लियावा करबे, घर का कुछ नहीं तो खाना दाना रोटी दाना तो बनाई लियावा करिहें। अरे जब से हमार बियाह भवा सासू मम्मी पाँच छह भैंसी पाली राखी लिहिन, हैं? पहिले दुइन रही घर में और काम बढ़ाए लिहिन, का हम घर के नौकरानी आहिन? अरे तुम कुछ बोलतो काहे नहीं ना? देखा, हम कुछ नहीं बोल सकित है। हमरी अम्मा का तो कुछ तुम कहो ना, भले हमारी महतारी सौतेली है, लेकिन आए तो हमारे महतारी। अरे, हमरे साथे भी बचपने से भवा है, हमहिन घर मा काम धंधा करी, जिम्मेदारी उठाई, तो तुम्हरे साथे ना होई? तो हम अपने महतारी के खिलाफ एक शब्द नहीं सुना चाहित। जब तक कॉलेज में तुम्हरे साथे पढ़ित रहन, तब तो बहुत अच्छी अच्छी बातें करत रहे। आई कहत रहे, "हमार महतारी है, सौतेली है, बस सेवा करे, खुश रखे, हमारी बस यही शर्त है।" अरे ठीक, हम तुम्हार शर्त मान ली ना, आई तुम्हारी महतारी के हम खुश रखे हैं ना, लेकिन इका मतलब थोड़े है कि जौन है कि हमका नौकरानी बनाए दिए और देवरानी का महारानी बनाए दिए। आई सौतेली पतवाह है तो का भवा, हमरो तो ई घर में हिस्सा, हक, अधिकार है, तुम्हारो अधिकार है, बोला तो काहे नहीं ना? पूरा काम ई घर में छोटकऊ कबो न करिहैं, खरुआ छुअइहैं, वही तना छोटका आई गई, अब तुमहिन करत ही, तब हम करी, तब गलत बात आई ना। दुई अखियाँ ही कर रही सासू मम्मी, दुई अखियाँ ही। आखिर हमहू पढ़े लिखे हन, एमए बीए पास हन, कौनो अनपढ़ गंवार नहीं, सब समझित नहीं ना। तो का करी फिर, लड़ी अपनी महतारी से? हैं? एक तो बचपने में ही हमारी महतारी नहीं रही गए, दूसर महतारी आई तो अब वहू से हम रिश्ता नाता तोड़ी लई, लड़ी? तो यही तना फिर रहा, तुमहू यही तना रहा, हमहू जिंदगी भर यही तना हम सबके गुलामी करा करबै। जौ मन हुआ जौन करत जाओ, हमसे कुछ अम्मा के जौन है कि शिकायत ना बतावा करो, तुमका जौन समझ में आवे जौन करो। देखा तो ई मनसवा के कौनो कुछ समझे में आवतै नहीं ना। जाई जाए आज देवरानी का जगावै, आज हम जगाइन के रहबै, रोज रोज का नाटक बहुत होइगा। उठी के खाना दाना नहीं बनाई सकती, नहाए धोए की, आ जाई हम जौन है गोबर सोबर पाथी आई जाए, अपन नहाए धोआवे, खाना बनावे, अपन हम घास पतेरी ले आई जाए। छोटका, ओ छोटका, ओ छोटका, अरे उठिया, सबेर होई गवा, 10 बजी रहे। छोटका, हो छोटका, अरे छोटका उठिया, 10 बजी रहे। देखा तो भला सुनती नहीं ना। छोटका, क्या है जेठानी जी? अरे छोटका, 10 बजी रहे, उठी जा बहिनी, थोड़ा बहुत काम धंधा करवाई लिया साथे मिले। आ रही अभी आपका काम धंधा करवाने के लिए। सुबह होते ही मेरा गेट पीटने लगी। अक्कल नहीं है कि देखो हम सो रहे हैं, यहाँ डिस्टर्ब करने के लिए चली आती हैं। ए जी, सुनते हैं? ए जी। का हुआ हमारी जाने मन? देखो तुम्हारी भाभी आवाज लगा रही है, मुझे सोने नहीं दे रही हैं। अरे तुम सो जाओ यार, तुम बोलो ही मत, तुम चुपचाप सो। कैसे सो जाऊं? दरवाजे पे चिल्ला रही हैं खड़ी। अभी मैं जाती हूँ, इनको अच्छा खासा जवाब देती हूँ। बोल के आओ कि मुझे डिस्टर्ब नहीं किया करो। बतावा तो भला इतना गेट पीट डारा है, लेकिन छोटका उठे का मान का नहीं, बोली रही, बोली के तब्बो जौन है कि नहीं निकरे का, जौन है कि नियत होई रही कि लाव निखरी के भला काम धंधा करी। ई पढ़ी लिखी कॉलेज पास है तो का हम इनसे कम है ना, लेकिन हम पूरा घर का काम करी, आराम से सोवई। कहाँ तो चली गई जेठानी जी, अभी इनको मैं बताती हूँ। बताओ तो, इतनी अच्छी नींद आ रही थी, हमारी पूरी नींद बेकार कर दी है। अभी मैं सासू मम्मी से बताती हूँ पूरी बात, उन्हीं इनको सुधारेंगी। कहाँ गए जेठानी जी? कहाँ गई भाभी? देखो कहाँ को चली गई, गेट पीट के मेरा, मुझे डिस्टर्ब करके चली गई। जाए रहन गोबर पाथा लइके, पहुड़ी रहन सोवै, आज हमहू ना चूल्हा बारब। रोज रोज का तमाशा बनाए देहिन सब जने। अरे भले ही घर के हम सौतेल पतवाह हैं तो का हमार हिस्सा अधिकार नहीं नी घर में? अपने नैहरे में एक काम नहीं करित रहन, ससुरे में यहाँ नौकरानी बनाए के धर दिहिन। कहाँ जा रही हो जेठानी जी? रुको जरा, हमारी नींद डिस्टर्ब करके चल दी हो। नींद की नानी, ई बताओ हमका पहिले, का हम ई घर की नौकरानी आइन, चूल्हा उल्हा नहीं बारी सकत हो? हमसे छोटी आई तिनी की तो कम से कम लाजी शर्म करो। अरे तुम पढ़े लिखे हो तो का हम तुमसे कम हैं? लेकिन हम पूरा घर का काम करी रहे तो का तुम थोड़ा बहुत नहीं कर सकते हो, हैं? हैं? कुछ खाना फाना नहीं बनाई सकते हो, हैं? कैसे आपने बोल दिया? अभी मैं सासू मम्मी से शिकायत करती हूँ। सासू मम्मी शिकायत करियो, का करियो सासू मम्मी से शिकायत कई के? हैं? उन्हीं का नहीं जानी परत है। का भय रे छोटकी पतोहिया? देख नहीं लेती हो सासू मम्मी, मैं वहाँ सो रही थी आराम से, अच्छी भली नींद में इन्होंने जगा दिया जाके। अब बताओ भला, कह रही काम करो। देख अम्मा, हम तो पहिलेन बतान है कि हमार बहुरिया आई तो काम धंधा ना करी, पढ़े लिखे हैं, हैं? का हुआँ काम करे खातिर लइके आन बेही धर के? तो का भैया देवर बबुआ, हम नहीं पढ़े लिखे हैं? करत है। आए, तुम पंचे तो अच्छा बेवकूफ बनाया है। देख ले रे बड़की पतोहिया, हम कुछ सुना नहीं चाहित। एक शिकायत कर दीना ना अपने बेटवा से, तो तोहिका अच्छे से हमारे बेटवा बताई सुधारी, फिर खदेरिन दई, समझ लिहे? नहीं घर का काम धंधा तोर जिम्मेदारी, गोबर ओबर पाथ के आ तो अपन जौन है कि अपन घर का काम धंधा कर। लेकिन सासू मम्मी। लेकिन लेकिन कुछ नहीं, घर के 12 नियम बतान है तो 12 नियम कहिया फॉलो करा करब। ज्यादा जुबान कैंची हसे ना चला कर, ई हमार बेटवा पतोह है, ठीक है? लेकिन सासू मम्मी, हमहू तो तुम्हें घरिन की पतोहिया आही न। तुम आही तो पतोहिया, लेकिन तुम सौतेली आही, समझ गए? तब धरी गलती हमरे मनसवा में है। नहीं हमार मनसवा साथ दई दिए ना तो इतना हमका झेलइन का ना पड़े। सासू मम्मी, इनसे कह देना कि जो है हमारे कपड़े और हमारे पति के कपड़े भी धुल दिया करें। इतनी ठंडी में हम कपड़े नहीं धुलेंगे। सुन लिया हमारे पतोहिया का कहिस, कपड़े लत्ते सब धुल डारे के। खाना वाना बनायो कि नहीं बनायो? कहाँ सासू मम्मी खाना बनाए, हम तो सोचन ना है कि चलो छोटका के उठाई दे तो रोटी दाना बनाई लिए, हम जौन है कि गोबर पानी कइ लई। अब हमका बियाह कइ के लाई तो तुम, दू ठई भैंसी रही तो चार ठई और खरीद लिए, छह ठई तो भैंसी। अब उनका चारा पानी हरियरी पतेरी लावे परत तो आखिर हमहू तो थक जाई थे। नहीं कुछ तो छोटका घर का खाना पीना तो बनाई सकती हैं। हम जतना कह दिन वतना कर, गोबर ओबर ऐसी धर, पहले जा चूल्हा बार जा, सबका नाश्ता पानी करा, चाय पकौड़ी अकौड़ी बनाई दे, पहले नाश्ता पानी करा, फिर खाना वाना जौन हमार बेटा पतोह कहा है वो बना, बनाए के कपड़ा लत्ता फींच डार, और गोबर करकट करके तब जा घास हरियरी पतेरी का। ई देख रजुआ आ गवा, रजुआ अपनी मेहरिया का समझा ले रे, देख तोर मेहरिया कहा नहीं मानत है। का रिमझिम, हम कहि दीना रहे तुमसे, कहि दीना रहे कि नहीं कहि दीना रहे कि हम अपने महतारी के खिलाफ एक शब्द नहीं सुना चाहित, तबहिनो नहीं मनतू तुम। हे भगवान, सब धरी कमी हमें आदमी में, हमार आदमी हमार साथ दई दिए ना तो इनका घर भरेन का हम नचनी नाच नचाई दई, लेकिन हम करबई तो करबई का, करबई करी। रिमझिम, ए रिमझिम, अरे रिमझिम उठा तो, देख अम्मा का होई गवा। रिमझिम, ए रिमझिम। अरे भैया, डॉक्टर वाक्टर का बोलाए के का देखो, दिखवा का होई गवा, दवाई पानी देवा, नहीं खाना दाना को बनाई घर का। ठीक है अम्मा, जस कहा हम अबहीं देखा फोन लगाई थे डॉक्टर का। हेलो, हाँ डॉक्टर, हाँ बंगाली डॉक्टर, अरे हमरे यहाँ चले आओ तई, देखा हमारे दुलहिन के का होई गवा है, पता नहीं कस का अचानक गिरी परी। हाँ बेहोश होई गई, बेहोश। ठीक है डॉक्टर। रिमझिम, ए रिमझिम उठा तो, अब 2 मिनट में आए रहे अम्मा डॉक्टर। का पता भौजी ड्रामा कर लिहिन हुई। पतोहिया, ए पतोहिया, ए बड़की। कौन है बीमार? अरे डॉक्टर साहब, ई देखो हमारी औरत कसक, पता नहीं कसक गिरी परी है, बेहोश होई गई। का हुआ डॉक्टर साहब, कुछ बताइए। हाँ। परेशान होने वाली कोई बात नहीं है, तुम्हारी बीवी प्रेग्नेंट है। और हाँ, खास ख्याल रखना होगा, बड़ी वीक है, बड़ी कमजोर है। थोड़ा सा इसको खिलाओ पिलाओ अच्छे से, और थोड़ा सा भारी भरकम जो है भाड़ा, जैसे कि बाल्टी भरी हो गई और भरी हुई कोई बोरी हो गई, उठाने के लिए मत कहना। बहुत ध्यान देना होगा। देखने में तो शरीर ठीक ठाक है, लेकिन बहुत वीकनेस है इसके अंदर। ऐसा लगता है महीनों से इसने जो है रेस्ट नहीं किया है। क्लिनिक पे आके दवा ले लेना कुछ आयरन कैल्शियम की। ठीक है डॉक्टर साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद। चलो अब मैं चलता हूँ। अम्मा, ए अम्मा, देखे तो दादी बने वाली है अम्मा। ए जी, ई का कहा था? हम मम्मी बने वाली है का? अरे रिमझिम, तुम उठी गई? हे रिमझिम, तुम मम्मी बने वाली, हम पापा बने वाले हैं। ए हमार छोटकवा भाई तो चाचा बने वाले हैं और तुम चाची बने वाली हो। और हाँ रिमझिम सुना, तुमका खास ख्याल रखे के पड़ी। काजू बादाम वादाम छुहारा वारा लाए के धर दिया बे, खावा पिया करे। और ज्यादा अब गोबर आबर उठाए के अब नहीं ले जाए के तुमका, ठीक है ना? अब ज्यादा भारी बाल्टी वाल्टी तुमका अब नहीं ले जाए के है, ज्यादा भारी भरकम काम नहीं करे, हल्का फुल्का कर लीन करे, बहुत हुआ है। हाँ, अबे तुम्हार शरीर कमजोर है, बच्चे पर असर पड़ी। हे अम्मा, अम्मा हो, कुछ दिन की खातिर हमारी औरत का यहाँ थोड़ा रेस्ट दे दियो, काहे कि डॉक्टर कहिन कि बहुत वीकनेस है। अरे बेटवा, तुम टेंशन ना लियो, ठीक है? तुम जाओ ड्यूटी पे हैं और रेस्ट ना दिन जाइयो का, आखिर हमरे घरे नन्ना मुन्ना मेहमान आवे वाला है, तो खुशी तो है ही है। ठीक है अम्मा, अब नाश्ता पानी तब बनो नहीं ना, हमहू का जाए देर होई रही, हमहू जाई ड्यूटी पे। हाँ, संझा को वैसी से अउबे तो मिठाई के डिब्बा ले अउबे, अपन मिठाई सिठाई अपन बांट दियो। ठीक है बेटा, तुम जाओ, टेंशन ना लियो। सासू मम्मी, आशीर्वाद दियो कि तुम्हारे आवे वाला नाती या नातिन जो भी हुए, बहुत अच्छा हष्ट पुष्ट हुए। हाँ ठीक, आशीर्वाद तो द्याबे करब, आशीर्वाद तो जौन है कि तुम्हारे साथे ना, आ जाके खाना वाना बना लिए, रोटी दाना, आ बनाए के जौन है गोबर पाथी आ जाबे, भैंसिन का चारा पानी करे के है, घास पतेरी लावे के है। अरे ई का कहा तू सासू मम्मी? अबहिन तो डॉक्टर बताए के गए कि हमरे कमजोरी, हमरे वीकनेस है, जौन है कि थोड़ा बहुत हमका अब रेस्ट चाहिए, और तुम कहा तू कि जाए के खाना बनाए डारो, रोटी दाना। रोटी दाना तो समझ में आवत, चला बैठे बैठे हम बनाए डरबे, लेकिन गोबर आबर अब उठाए के इतना भारी भरकम अब ना लई जाबे हम झउआ छींटा, और जौन है कि पानी वानी भरी के हम कपड़ा ना धोए पउबे, बैठे बैठे हल्का फुल्का काम करबे। अबहिन डॉक्टर बताए के गए, और जौन है कि तुम्हारे बेटा वो बताए नहीं है। हे जेठानी जी, घर का काम तुम नहीं करोगी तो क्या मैं करूंगी? मैं नौकर थोड़ी ना हूँ इस घर की, ठीक है? अरे मैं तो रानी बन के राज करने आई हूँ यहाँ पे। बिल्कुल सही कह रहे हमार डार्लिंग, हमार डार्लिंग यहाँ कहू का नौकरशाही थोड़ी करे आई। अरे लेकिन डॉक्टर हमका आराम करे कहिन है, हम काम धंधा ना कइ पउबे। सासू मम्मी, अब आप ही समझाई। ऐसे कैसे काम धंधा ना कइ पइहो? काम धंधा तो करेन का परी, बिना काम धंधा करे हियाँ बसा रहे? आई एक बात यहाँ जान लिहो, 12 नियम में यहाँ नियम बताए रहन कि जौन जौन हम कहा करी, कौनो शिकायत हमरे लड़िका से ना करा करो, बेटावा से, ठीक है? नियम ना टूटे के चाही। सासू अम्मा, हमरे बहुत कमजोरी महसूस होत है सही में यहाँ। और जौन है कि कई दिन से हम रेस्ट नहीं करी पाएन है, यही खातिर कही सासू मम्मी, थोड़ा हम रेस्ट कर लई। कौन रेस्ट, कहाँ का रेस्ट रे? हैं? रानी महारानी बन के बैठा चाहत है प्रेग्नेंट के बहाने, हैं? तोहिन नाई नौखे के लड़िका पैदा करे जाए रही का? हैं? हमहू पैदा करेन तो काम धंधा करेन घर का, जाके खाना रोटी दाना बना, रोटी दाना बनाए के गोबर ओबर पाथि आ जाए, पाथि के अपन सब कपड़ा लत्ता फींचू, घास हरेरी पतेरी कइ ले, फालतू के बकवास कइ रही। जाओ, जाओ जल्दी से जेठानी जी, हम लोग की भूख लगी, नाश्ता करना है। राजू, तुम तो चले गए ड्यूटी पे यहाँ। अब बताओ भला, हम तीन तीन जने ई हैं, हम अकेले, हम कैसे पार लागी इनसे सबसे? राजू, तुम हमार साथ दे देतू ना, थोड़ा बहुत हमार साथ दे देतू ना, तो हम इनसे सबसे पार लागी जाइत। का करी, हम अपने आदमी से हारी है ना। सासू मम्मी, आपने बहुत अच्छा किया। अरे पतोहिया, तो हमार पतोह है, हमारी। ऐ, अच्छा ना करबे? ऐ, तोरे साथे तो अच्छा करे न कहे ना। और का अम्मा, हम तो पहिले न कहेन है कि तोर पतोह आए रही, मतलब रानी बन के रही। जा, जा पतोहिया, जा नहाए धोए डारो, नहाए धोए के अपन जौन है आओ बैठा हुआ, फिर यही घमावा जाए, आओ जौन है नाश्ता पानी बनबई करी। हाँ, चाय पकौड़ी उकौड़ी के ऑर्डर दे दीनी गवा है। चाय पकौड़ी सबका बनाए के दे आए ना, अब खाना चढ़ाई दे, यही लगे बनी बुनी जाए तो फिर जाए कि गोबर ओबर पाथी। आज सबेरे बड़े वैसे उठे न है कि आज तो हम लड़ाई करिन के रहब, आज तो हम अपने हक के लिए, अपने अधिकार के लिए जरूर लड़ब। लेकिन देखो, प्रेग्नेंट होते हुए भई जानिन सासू मम्मी, तबहिन सारा काम हमरे न ऊपर सौंपी दीहिनी। ई नहीं कह सकती हैं देवरानी से कि जाए के हेल्प कराए लियो। हेलो नंदरानी, तुम तो जैसे भुलाइन जातू जब से ससुरे में पहुंची गई। अरे कबो मइके वइके आई जाओ, घूमी जाओ, इतने दिन होई गई। आय? हाँ, का करी, जौन है भाभी, जिम्मेदारी बहुत है जौन है ससुराल में। ए भाभी, एक खुशखबरी है। खुशखबरी? कैसे खुशखबरी बच्ची? ए भाभी, तुम मामी बने वाली हो। अरे वाह नंदरानी, ये तो बहुत अच्छी खुशखबरी है। अरे खुशखबरी देन रही तो तिनिक अच्छे से, तिनिक चटक मन से दियो। हाँ, का करी, सबेरे चक्कर आए रहा, फिर डॉक्टर वाक्टर बोलाइनी, सब जने फिर जौन है कहिन वीकनेस है, थोड़ा सा खाए पिए में ध्यान दिया, थोड़ा सा काम धंधा में यहाँ थोड़ा सा कम करियो, आराम आराम करियो। तब का जौन है, अब तो देवरानी आए गए, अब तो देवरानी तुम्हार खुदे संभाल लई, आराम करो। का बताई भाभी, हमरे घर के लीला, देवरानी कुछ नहीं करत। अब जनतू तो है, हमार सौतेली सास आए, अब देवरानी कुछ करते नहीं, न सास कुछ करवावे, न तो हमार देवर जौन है कुछ करवावे। बस राजू जी के भरोसे हम बियाह कई लीना रहे, लव मैरिज, लेकिन अब पछताइत है। ई कहत हम अपने अम्मा के खिलाफ एक शब्द नहीं सुना चाहित है। ई तो कौनो बात ना भई कि जौन है कि मतलब अब प्रेग्नेंट हो तबही ना जौन है कि कौनो हेल्प हेल्प ना करवावे कहू, ई तो बहुत गलत बात आए। अब का करी भाभी, हम तो बहुत बेकार घर में फंसी गए हैं। सोचे रहे अपने मन मर्जी का बियाह करेन है और जौन है सब कहू अच्छे से हमसे व्यवहार करी रही, अपने मन मर्जी से अच्छे से रहबे, लेकिन जब आदमी नहीं हमार साथ दे रहा तो हम का करिन सकित है, बताओ भला। अच्छा एक बात बताओ हमका, नंदोई जी से ही नहीं कह सकतो कि हमका लइके अलग रहो? आज तुम पंचे गुलामी कर रहे हो, नंदोई जी गुलामी कर रहे हैं सबके, तुम गुलामी कर रही सबके, हैं? अब काली का जौन है कि मान लियो कौनो जौन है कि लड़का वड़का होइगा, बिटिया बेटा रहे, तो वह बेचारे गुलामी करी तुम्हें पंचन की तरह, हैं? अरे अपने बारे में नहीं सोच पाए, अपने लड़का के बारे में तो सोचो। अबे टाइम है, अबे अलगे बिलगे होई जाओ। नहीं तो जौनी तना तुम पंचे दुई जने गुलामी करत, वही तना तुम्हारा जौन है कि लड़का गुलामी करी। बात तो तुम ठीक ही कहे हो भाभी, लेकिन का करी हम? का करी नहीं, नंदोई जी आवे तो जा आए के बात बात करो उनसे। इतना थोड़े काम चली। अब बताओ, तुम्हारा शरीर वीक है, कमजोरी है, तो सबका हेल्प करवावे के चाहिए कि सारा काम धंधा तुम्हारे ऊपर डाले के चाहिए? तो कौनो बात ना भाई। का रे पतोहिया, हमारे बताए नियम भूली गए? तो ऐसे कहे न है कि फोने ओने पहिया बतलावी सब हमरे घर में ना चली, फालतू का टाइम पास। हेलो, हेलो, सासू मम्मी, बस ये भाभी का फोन आएगा रहा है। सासू मॉम जी। अई देखो, हम जब आन नहीं घर में तो खाली सलवार सूट दूसरे रोज पहिरा, तो सासू मम्मी कहिन कि हमरे घर में ई सब ना चली, सलवार सूट वूट, साड़ी पहिरा, साड़ी का संस्कार है, साड़ी का नियम है। ई देखो, ई तो जींस टॉप पहिरे हैं छोटका, इनका अब कुछ ना कहिहैं सासू मम्मी। सासू मम्मी, एक बात बताओ हमका, आज तो छोटका जींस टॉप पहिने हैं, अब इनका ना कहियो, हमका तो सलवारे सूटे पे मना करतू रहे हो। अब तो हमरी पतोहिया का क्रॉस करी है, ई हमारी पतोह है हमारी, तो सौतेली आई, भुलाई जात का? तुम तो इस घर की नौकरानी बनने के लिए आई हो सिर्फ। बोल रे पतोहिया, बोलो। सासू मॉम जी, हम लोग जा रहे हैं थोड़ा सा मार्केट, थोड़ा सा काम है, और वहाँ पे पेडिक्योर वगैरह भी करवाना है, वैक्सिंग वगैरह भी करवाना, थ्रेडिंग वगैरह भी, फेशियल भी, तो थोड़ा सा हेयर कटिंग भी करवाना है, तो इसलिए मैं जा रही हूँ और ये लेके मुझे जा रहे हैं, तो मैंने सोचा कि आपसे बता दूँ बस। कौनो बात नहीं पतोहिया, जा, नाश्ता तो करी लिहे चाय पकौड़ी का, जल्दी खाना वाना बना, जल्दी लौटी आइस। ठीक है अम्मा, फिर हम कहा बताए दीन जाए तो फिर चला जाए। चलो फिर डार्लिंग। कहाँ है? बैठ के खाना वाना बनाइ लिया, खड़ी मुँह ना तकाओ बनाए के। आ जाके गोबर पानी करिया जा, गोबर पानी करके जाओ, घास पतेरी हरियरी लाया जाए। हम जाए जा दुआरे बैठे। बता सासू मम्मी की नहीं समझ में आवत है। ऐ उनका पंचन के मार्केट पठाई दीन, अरे थोड़ा बहुत तो हेल्प करवाइन सकत सब जने। शायद हमरी भाभी ठीक है कहती हैं। आज का हम पंचे गुलामी कइ रहन, काल का हमार लड़िका यही घर में रहिहैं, पलिहैं, बढ़िहैं, तो गुलामी करिहैं। अब अलगे बिलगे होई जाई, तो ठीक रहा है। हमार तो नसीबे खराब रही, जौन राजू के चक्कर में आए गए हम। तोहरे कारण मोर नैहर गा छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम्हरे कारण मोर नैहर गा छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तउ कहे हमरे महला दू महला, महला दू महला हो, महला दू महला, महला दू महला हो, महला दू महला। तोहरे नहियो है झोपड़ियो कबूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरे नहीं है झोपड़ियो कबूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तब कह्यो हमरे बागा बगैचा, बागा बगैचा हो, बागा बगैचा। हाँ, तब तब कह्यो हमरे बागा बगैचा, तुम्हरे तो नहीं है नींबू औ कबूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम्हरे नहीं है नींबू औ कबूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरे कारण मोर नैहर गई छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तब कह्यो हमरे हंडा करैया, हंडा करैया हो, हंडा करैया। हाँ, तब तब कह्यो हमरे हंडा करैया, तुम्हरे तो नहीं एक चमचौ कबूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम्हरे तो नहीं एक चमचौ कबूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम्हरे कारण मोर नैहर गा छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम्हरे कारण मोर नैहर गा छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। आज आवे तो संझा के बात करी, जौन हमार भाभी कहिनी है। सासू अम्मा, अबहिन जाइत हम नंद नंदवई का समझाई के आइत, जब तक समझिए ना, जब तक मानब ना, चाहे हमका दो चार छह दिन हुआँ रुकाई न का पा रही। सही कहे दुलहिन, अब बतावा भला, हमारी बिटिया है, प्रेग्नेंट हवै, हैं, महतारी बने वाली है, दुई कोखे का बताओ भला, हैं, दुई जू का होई गए हैं, आ समधिन का समझे का ना चाही, हमारी बिटिया का नौकरानी बनाए के रखी दीहिन। अरे कतनो लव मैरिज बियाह भवा त का हुआ, नैहरे वाले जौन है कि बिल्कुल ध्यान न दिया है। सासू अम्मा, तुम टेंशन ना लिहा, अगर दो चार छह दिन रुकई का पड़ेगा तो हम रुकी के आउबे, अलग बुझा तो हम कराइन के आउबे। नंदोई से कह दिया, भैया, अलगे रहे कोई लइके रहा, हमारी नंद कहिया ई घर में तब ना रही है नौकरानी बनी के। हाँ, नहीं तो सबके नौकर थोड़े हैं नौकरानी। और ना तुम्हार राखे का अलगे बिलगे बूत हुआ तो हम लइके चली जाई अपनी नंद कहिया। चली आउबे, जौन मन होई जौन करिहे, घर भर जौन नौकरानी बनाए हैं। हाँ पतोहिया, अगर न माने वाने अलगे रहे कहिया तो ले आए हमारी बिटिया कहिया, हम बैठा खवाए ले जाबे, कौनो हुआँ भारू नहीं न हमारी खातिर हमारी बिटिया। बतावा त भला, समधिन का खुदे समझे के चाहिए, अब दुई चूके हमारी बिटिया। हम तो सोचन ना सौतेल समधिन आही, लेकिन आपन यहाँ से जब न दमाद बाबू अपन महतारी बढ़ के माने है तो उन्हा मानी है, लेकिन अपन सौतेल अपन व्यवहार देखाइन दिहिन, अपनी पतोहिया कहिया रानी बनाए के राखे हैं, हमारी बिटिया का नौकरानी बनाई डारी। हियाँ हमारी फूल हैसी बच्ची, हियाँ खरुआ से गिलास नहीं उठावत रही, आ हुआँ वही का नौकरानी बनाए दिहिन। चलो सासू अम्मा, हम जाइत है, एक्का तांगा कहूँ मिली त पकड़ लियाबे, नहीं टेम्पू वम्पू मिली त बैटरी वाले रिक्शा मिली है त पकड़ लियाबे। आ टेंशन न लियो, बस ई हम फोन करब, जस होई तुमका हाल चाल बतउबे, अपडेट दियाब, जस होई अपडेट दियावा करबे सासू अम्मा, टेंशन न लियो। हाँ, अपने बेटवा के समझाई दियो, केहू तो जाए वाला है नहीं ना, हमहिन जाई। अब बेटवा तोहार ड्यूटी करत ही। नहीं पतोहिया जा, तोहरे ऊपर हमका पूरा भरोसा विश्वास है। बिटिया कहिया जाओ नहीं कि बोलाए के खवाए पियाए जाए। हाँ, हाँ, पतोहिया हमार नातिनिया खउबे पियउबे ना, जा तो टेंशन न ले। अब हमारी पतोहिया जाए रही, यही अच्छे समझाए सुधार के आई सबका। बतावा त भला, हमारी नंदरानी के बेवकूफ है समझे, जैसे लागत कि नैहरे वाले सब मरी गे। सबेर होइगा, समझावत समझावत पूरी रात भरी हारी गयन अपने मनसवा कहिया। अब बताओ भला, समझे के मान के नहीं, कहत कौनी तना अलग होई जाई। अरे एक बार सासू मम्मी से कहि के तो द्याखई। बताओ, जैसे हमरे चक्कर आवे लागत काम धंधा करे मइहाँ, आ वही मइहाँ करिहाँ पिरात जैसे हमार करिहाँ। करिहइयै पीराए, करिहइयै पीराए मोरे बारे पिया। करिहइयै पीराए, करिहइयै पीराए मोरे बारे पिया। कहो तो धना अपनी अम्मा का बुलाए दई, कहो तो धना अपनी अम्मा का बुलाए दई। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो भैया भतीज गरियावै पिया। नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो भैया भतीज गरियावै पिया। करिहइयै पीराए, करिहइयै पीराए मोरे बारे पिया। करिहइयै पीराए, करिहइयै पीराए मोरे बारे पिया। बच्ची, का बच्ची सबेरे सबेरे झाड़ू बहारू कई रही? औ कौन नहीं का तोहरे घर मा? जब करिहाँ पिरात है तो झाड़ू बहारू करे कौन जरूरत है? रेस्ट नहीं कर सकतू कि आराम कइ लिया? अरे भाभी, सबेरे सबेरे हमरे ससुरे आवे के पारा है। न उबा तो तुम्हारी कुर्दशा कर दिया है तुम्हारे घर वाले, इतना काम धंधा करे रहा। अरे तुम का जनतू कि लव मैरिज हम कइ ली ना तो हम पंचे जो है तुमका ध्यान न दिया भाई। अरे मोरी भाभी। रो ना, रो ना, सबका हम बतावे आएन है। रोवे गावे काहे खातिन? अबे तोहरे नैहरे वाले सब बैठी, मरी नहीं गए। कहाँ का गई तोहरी देवरानी? काम धंधा नहीं कराई सकती। ए भाभी, बैग नीचे उतार के बैठा, अच्छा पानी वानी लाए आई। हम बैठा पावड़े नहीं आए नहीं। घड़ी भरी कहाँ गए बोलावत तई? हमारी नंद का उल्लू बनाए, उल्लू समझिनी सब। कौन या करकरात हमारे घरे आए के सुबेरे सुबेरे? ओ अच्छा, तो यह डाइन है तुम्हारी सास। को आही रे? हैं? का कही रही, का बोली रही? ए सासू मम्मी, ई हमारी भाभी आई हैं। त भाभी के तिनिक सहूर सलीका संस्कार है कि नहीं है? हैं? तुम्हारी सास आई न हम। होइया जाई की सास, होइया जाई की सास, होइया। हमार सास ना आई हो तुम, हमारी नंद के सास आई हो। ई बताओ पहिले, हैं? हमारी नंद कहिया का समझ के रखे हो तुम पंचे? कौन है सुबह सुबह चिल्ला रहे? क्या है जेठानी जी? ये कौन है तुम्हारे साथ खड़ा है? क्यों पक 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 लगा रखा है सुबह सुबह? हमारी लोग की नींद खराब कर रही हो, हराम कर रही हो। ये कौन आ गया है? अच्छा, तो ये छछूंदर ही है तुम्हारी देवरानी। क्या बोल रही हो? किसको बोल रही हो छछूंदर? वैसे तो छछूंदर मैं तुझसे बात करने नहीं आई हूँ, मैं अपने नंदोई से बात करने आई हूँ। तू जहाँ खड़ी है वहीं खड़ी रह। देखो कैसे इंग्लिश में बात कर रही है, बड़ी पढ़ी लिखी लगती है। हाँ तो क्या, पढ़ी लिखी नहीं हूँ, एमए बीए पास हूँ मैं भी। अरे कलेक्टराइन हूँ, अपने घर की कलेक्टराइन। नंदोई जी, ओ नंदोई जी, राजू नंदोई जी। देखो काहे चिल्ला रही, कौन काम है तो सबेरे सबेरे हमरे घरे फाटी परी उफारी परी आई के? काहे बूढ़ा, हम आए नहीं सकी थे? हमारी नंद का घर हुआ है, नंद का यहाँ, ठीक है? इमा कौनो पूछे पछारे के जरूरत थोड़े कि पूछ पछार के केहू से उबई हम। हमारा पूरा अधिकार है, हमार नंद है, ई घर में बेही है। देखो तो हमारी अम्मा से कैसे बात कर रही। अरे भाभी, समझाए ली अपनी भाभी का। ओहो हो हो, तो ये है देवर राजा तुम्हारे। मेहरी कहिया जौन गुलामी करा करत ही दिनी भरी। जबान संभाल के बात करी, चाहे जे हो तोय। हमको किसी से मतलब नहीं ना, बस हमका नंदोई जी से। नंदोई जी, वो नंदोई जी। ए भाभी, पानी वानी पी लिए तो फिर बात बात कही करो। हाँ भाभी जी, आप हमरे घरे कैसे आ गए हो अचानक? हे राजू नंदोई जी, आवे का परा, आवे का परा अपनी नंद खातिन। ई बताओ, आय? अरे तुम तो ई घर में गुलामी करते हैं, आय? हमारी नंदा को गुलामी करवाए रहे हो, आय? आगे आने वाले बच्चे को यही इतना गुलामी करवाई हो का अपने, आय? अरे कुछ तो सोचो समझो, आय? देख लियो तुम्हारे भाई का, तुम्हारे भैया का, तुम्हारे महतारी का कौन खेल खेल रहे हैं, हैं? हमारी नंद के साथे सब जने, तुमका दिखाई नहीं परत कुछ? ई बताओ हमका पहिले, जब डॉक्टर कहिन है कि इनके वीकनेस है, कमजोरी है, थोड़ा खाए पिए का ध्यान रखें, थोड़ा काम धंधा का जौन है कि कम करें, आराम का जरूरत है इनका, तबहिना नौकरानी है तुम्हारी महतारी काम धंधा करवाए रही, तुमका देखात नहीं ना? अरे अबे सबेर है, अबे सबेर है, जागि जाओ नंदोई जी, जागि जाओ। नहीं आज का तुम तुम्हारी पत्नी जौन है कि गुलामी कर रही घर में रहि के, अब काल के तुम्हार बच्चा यही घर में गुलाम बनि के रहि जाई। हाँ, ना कुछ पढ़ाई पाई, पढ़ी पाई, ना लिखी पाई, यही तना गुलामी करी घर भरे न कही। अब्बे कही त अब्बे सबेर है, अपन ड्यारा डम्मर उठाओ, ड्यूटी डाटी करते ठीक है, तनख्वाह पाओ त अलगे बिलगे होइ जाओ। कहूँ अपन जगह जमीन लइके घर दुआर बनवाए लिया। देख लिया बेटा, ई का सिखावे आई है, हैं? ई देख लिया कौन सा पट्टी पढ़ावे आई है। शायद भाभी तुम ठीक कहि रहे हो। हे अम्मा, अबे तक का तो हम बहुत सुन लीना है, लेकिन अब डॉक्टर कहिन है कि इके कमजोरी है, का आराम का जरूरत, रेस्ट का जरूरत है, वीकनेस है थोड़ा, लेकिन हम चले जाई ड्यूटी पर तो आप लोग बिल्कुल आराम नहीं करे दियात हो। इतना काम करवावत हो सब जने घर भर मिलके, हैं, हम कुछ बोल नहीं पाइत कि महतारी माने हैं तुमका, महतारी से बढ़ि के हमार महतारी आए होइहैं, कौनो बात नहीं होइहैं, लेकिन अब सर से पानी ऊपर चढ़ि गवा है अम्मा, अब सर से पानी ऊपर चढ़ि गवा है। छोटका में बड़का में बहुत भेदभाव करे तबहिना हम कुछ नहीं कहा, लेकिन हमें आने वाले बच्चे का भविष्य के बारे में अब हमका सोच के बोले के पड़ रहा है। अब आज के बाद हम ई घर में नहीं रहि सकित है। अच्छा करिन भाभी आई, हमार आँखी खोल दीन। अब हम जाए रहेन अपने पत्नी के लइके, चाहे जहाँ हम रहबै। गुड भैया गुड, अगर तुम ना रहे के मनतू ना तो हम अपनी नंद का लइके चली जाइत अपने घरे। चलो रिमझिम यार, बहुत बहुत ई घर भरिन के नौकरशाही कर लियो। महतारी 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 कहत कहत हमार अम्मा अम्मा कहत मुँह खियाए गवा, लेकिन अम्मा अपना बेटवा पतोह का मान नहीं रखि पाइनी। चलो नंदरानी, चलो, यही लग गई, चलो बैग वैग लाया बस। नंदोई जी कमाते, सेटल होई जाओ। अब बूढ़ा रहा, अपने बेटवा पतवा से काम करा और रहो ई घर में। अरे बेटा, ई का कहा, अपनी माँ का छोड़ के चले जइहो? चलो रिमझिम चलो, अब हमका मुड़ के नहीं देखे पीछे। जाओ जाओ, लौट के घर में आवई न दिया अब। अच्छा सासू मोम जी, अभी खाना नाश्ता नहीं बना है, सिर्फ झाड़ू बहारू हो रहा था। एक काम करो, जाके चाय पकौड़ी बना लो, बना के अपना जो है कि लाओ हमारे रूम में, मैं भी बैठ के खा लूँ, थोड़ा सा नाश्ता कर लूँ, भूख लगी है। अरे पतोहिया, हमका कहाँ जौन है बनावे नावे आवत है, हम तो होइ गई जौन है एक दुइ साल खाने दाना छोड़ि दी, न बनाउब। जब से बड़की पतोहिया आई तो वही न बनाए ले जाए बैठ के। ना जौन है चाय पकौड़ी कौड़ी बनावे के मन हो, खिचड़ी छाड़ी दे जाए, तीनों जना खाई लीन जाए। देखिए जी, ये क्या कह रही हैं तुम्हारी मोम, अब मैं काम करूंगी? जब से मेरी शादी हुई अभी तक मैंने काम नहीं किया, तो अब क्या मैं काम करूंगी? देखो बेटा, तब बड़की पतवाह रही है तो जौन है नहीं करे, लेकिन अब तो करेन के पारी, समझा रे बेटवा। हे अम्मा, ठीक है तो कहि रही हमार बीबी, ऊ काम करी अब। अरे जाए के चाहे खाना पीना बनाओ चाहे ना बनाओ, और नहीं बनावे ना के मन हुए तो ई घर से निखर जाओ, तुम्हार वैसे कौनो काम नहीं न। अरे कौनो कामे लाग के हो तो हमरे साथे रहो हमरे घर में, अब नहीं काम वाम कर पाई हो तो ई घर में रहे का जरूरत नहीं, जाओ अपन जहाँ मन हुए जहाँ रहो जाए। और रहे के हमरे साथे तुमका काम करे के पारी, हमार बीबी काम ना करी। चलो हमार डार्लिंग। अभी कल फेशियल करवा के आई हूँ, मेरा फेशियल खराब हो जाएगा खाना बना के, मुझे थोड़ी ना खाना बनाना है। अरे बाप रे बाप, बड़की पतोहिया के तो हम कदर ना करी पाएन कबो जिंदगी भर, और यही के कदर करेन तो ई देख ली हमारे बेटवा पतवाह का कही बीते हमका धोखा देगी। अरे छोटकौना का इतना हम मानेन मोहानेन छोटकी का, तो देखा हमका नौकरानी उल्टा बनाई दीनी। अब बड़कौना बड़की के ना मानेन मोहानेन, अब हम काव करी, ई तो काम करी, ई तो घर से बाहर जाई। नहीं नहीं, हमका काम करब मंजूर नहीं न। अभी बुढ़ापा ब्यार का हम इनके जिंदगी भर गुलामी कर पउबे? नहीं नहीं नहीं, अब बड़की पतोहिया के लगे हमार ठेकान है। हम वैसे माफी मांग लिया, वही के ग्वाड़न पर जाबे, लेकिन ई घर में हम एको दिन ना रह पउबे, हमहू जाई जाए। बतावा त भला, हम काम करबे तब ई घर में रहबे, काम लाग के है नहीं तो हमार सेवा कहू करइन वाला नहीं तो का करी? जाई जाए हम बड़की पतोहिया से माफी मांग लियाबे। हे भगवान, हमार वही पतोहिया सही रही, सौतेली हुआ त भाई आपनी होई गए। नहीं नहीं, हमसे न सपरी अब काम धंधा। ओ, तो बुढ़ी जा रही है, इसका मतलब ये काम नहीं करेगी जी। कोई बात नहीं डार्लिंग, जाने दो, हम खाना मॉल मंगा के होटल से खा लिया करेंगे, और नहीं तो मैं तो हूँ, मैं बना के खिलाया करूंगा तुम्हें। जाओ है झगड़ाऊ, ये इतना हम मानेन मोहानेन, आय? आ जौन है कि तुम्हें धोखा दे दिया आपन सग्गा खूना होई के। जाए जाए, हम अपनी बड़की पतोहिया के लगे रहत, जाओ सब जने, ई घर में अंबारा फैला होई के। ए जी, या तो जाके होटल से खाना लाओ, या तो फिर एक काम करो, मेरे लिए थोड़ा सा कुछ बना दो नाश्ता वास्ता में। ठीक है डार्लिंग, अभी बनाता हूँ। दमाद बाबू, ठीक करे चले आए, या सही फैसला लिहा। अरे, जहाँ तुम्हारी और तुम्हारे दुल्हन के कदर नहीं न, हुआँ तुम्हारे आवे वाले बच्चे के कौन कदर हुआत है? टेंशन ना लियो नंदोई जी, जब तक तुम्हारे घर के व्यवस्था नहीं हुई जाते, जब तक ई घर में रहो। आखिर तुम्हारा ससुराल है, तुम्हारा हक है ई घर में। Thank you भाभी, कम से कम हमका समझे के लिए। का का तू नंदरानी, आखिर तुम्हार भाभी आइन ते तो ना समझ पाउबे। सासू मम्मी। अरे अम्मा। वाह री समधिनी, नहीं रहा इसे भाई हमरी बिटिया के बगैर, तुरंते भाग ठाड़ी भई। बहुत तो सताया हमरी बिटिया का यहाँ, अब हमरे घरे का करे का, हियाँ सतावे का विचार है का? लागत तो है बुढ़िया का यहाँ पाछन पाछे चली आई। हे बेटवा पतवा, अब कुछ सवाल जवाब नहीं करे का। जहाँ तोय दूनो रहिहैं, जहाँ हम रहबइ, हमका अपने बेटवा पतवा से मतलब अब नहीं ना। तुमहिन हमारे असली बेटवा पतवा हइउ। हम कदर अब तुहाँ दुइ जनन के समझ गएन। हमका लागत इनके बेटवा पतवा भगाए दीन, भगाए, तबे बूढ़ा खड़ी भई आए कि हियाँ। सही कहे पतोहिया, भगाए तो दियाबे भई हैं। अरे जब हमका खाना बनावे कहि दिए, हमका नौकरानी उल्टा बनाए दिए, वही के साथे हमारे कहाँ बसर है। जौन पतवा हमका इतना सेवा करिस, वही के हम कदर न करि पाएन, और जौनी बेटवा पतवा का हम कदर करेन, वो हमार कदर न करि पाइस। हम न रहबे उनके सबके साथे, हम तोहरे दुइ जन के साथे रहब, जहाँ लइके रहिए हुआँ रहब, लेकिन हम अउ घरे न जाबे लौट के। हाँ, हाथ जोड़ के बिनती है, हमका माफ कर दिया, और जहाँ तुम रहिए हम हुआँ रहब। हे अम्मा, हम तुमका राखे के तैयार है ना अम्मा, हाथ न जोड़े, तोहार बेटा आही ना। हाँ बाबू, असली बेटा तो तुमहिन भयो हमारे, असली बेटा जौने का हम पहचान न पाएन। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बेटा पतवा, माफ कर दिया। चलो ठीक है सासू मम्मी, माफ कर दीन गवा, अब हमरे साथे अच्छे भले से रहेव, अपन नाती नतकुर जौन होइहैं खिलायो रहेव। अम्मा तो टेंशन न लियो, हम बस बहुत जल्दी हम घर बनवाउबे, बहुत जल्दी तुमका साथे लइके रहब, लेकिन जब तक नहीं घर बन रहा, जब तक ही तुमका रहे का परी हमें साथे। ए बुढ़ंची का तो राखे का मन नहीं करत है। समधिन, हाथ जोड़ के माफी मांगित, हमका माफ कर दिए, तुम्हरी बिटिया का बहुत सतायन है। माफी लायक तो नहीं काम करा है, लेकिन काम करी, जब हमार बेटवा पतवा धोखा दिहिस तो हमरे समझ में आए गवा है। अम्मा माफ कर दिया, कौनो बात नहीं होइहै, गलती सबसे होइ जात, लेकिन अब इनकी गलती का एहसास होइ गवा, इससे बड़ा कुछ नहीं हुआ। गलती का एहसास होइ जाए तो माफ कर दिए के चाहिए। चला समधिन, हमारी बिटिया कहिस तो हम माफ कर दीन, नहीं माफ न करित हम। देख लिहा बहिनी होरी, या रही सौतेल महतारी का पतवा का कहानी। हम सबक न सिखाइत, हमार भाभी न जाती, अलग नाई तो इनके समझे में न होते हमारे सासू मम्मी के। इसलिए कबो कबो अपने हक की लड़ाई जरूर लड़े का चाहिए। बाकी आप लोगन का सेकंड पार्ट कैसा लगा जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं किसी नेक्स्ट टॉपिक के साथ। राम राम, प्रणाम, नमस्ते।